आपका बिजली के बिल जमा बा, अगर ऐसे ही जमा कर दी तो आपका कनेक्शन न कटे। चला हो, हमने दूसरे वाले गाँव में अब चली। चला हो, यहाँ चली। को भैया, तार 4 महीना से बिजली के बिल नहीं जमा बा। ए, ऐसा करो ना, तू जा बिजली के बिल निकाला था, वहाँ देखा कितना इनकर आई बा है। ठीक बा। साहब, मीटरवा में तरवे ना आवे तो बिलवा कैसे निकाली? अरे साहब। चुप भोसड़ी के। रुक सारे, अब देखाई दे तोर बिजली के बिल कैसे नहीं निकलता। ला, देखा कैसे बिल निकलबा। कैसन कैसन लोग रहथन गाँव में, आओ नीचे ता। अब बताई था हमके। करे सारे, अब हम बिजली के बिल कैसे निकाली? अरे साहब, करे भोसड़िया, पहले ई बताओ, ना मीटर के पता, ना लाइन के पता, कैसे बिल निकाली जा? करे बहनचोदे, तोहन के वजह से सरकार कितना घाटे में जाता। सिर्फ तोहन देन हो गाँव में, जितना लाइन नहीं लेते, उससे ज्यादा तोहन कटिया बजा है गाँव में। करे भोसड़ी, तुके समझ में आए? कुछ समझ में आवता कि नहीं? जब भोसड़िया वाले हरे नहीं तो। करे सारे, कब्बे के यहाँ हम बोले चाहते कि हमार घर ना, और यहाँ अपन हुके जाता, हुके जाता, तो का बोली हम? तू सब ढेर बड़का भारी साहब का पोछ बना है। नहीं बउआ, हमसे गलती हो गया, चलत ही हम। का भन हो? ई सब के बिल चाहत रहा। चला तब दे दे बिल, आवा। नहीं भैया, हमके बिजली के बिल छोड़ दे बाबू। भैया, छोड़ दे भैया, छोड़ दे ना के बिजली के बिल। भैया बाबू, छोड़ दे ना के बिल हमके। आई भाई रे, भैया छोड़ दे रे, आई। भोसड़ी वाले रे, बिल लेही, आवा लइला बिलवा, आवा। जी साहब, बहुत मार मारन हो। अरे मार देन हो सारे, पूरा एकदम नस टूट गया यार। बिजली के बिल का निकाले आए रहे जा, मैं मार देन पूरा कील शरीरी में। आओ बैठा मिश्रा जी, तो पूरा शरीरी में एकदम दर्द उठता। मिश्रा जी, अब दूसरे गांव में चलाई, पूरा इंक्वायरी कई के तब चलाई। उन्हन सारे रहे बड़ा छोट छोट लगता, बरधा के दूध पिए रहन का, बड़ा बरियार रहन यार। देखे में छोट छोट, कील ठोके तो मोट मोट। पूरा शरीरी में दर्द उठता, ऐसा करे ना। हाँ। 5 मिनट आराम के लिए तब चलाई। हाँ, हाँ। मिश्रा जी, उन्हन सरवा हरन दू मिले मिल के इतना लाते मुक्का मारे हन कि पूरा शरीर के हड्डी पिराता है। ऐसा करे ना, अब केहू घरे चलाई ना, बिना जांच पड़ताल किए बिना ना चला जाई। चला वो, चली जा। मिश्रा, उन्हन दू मिलक मार हम कभो जिंदगी में नहीं भुलाई सकी। उन्हन सारे रे इतना मार मारे हन कि पूरा हड्डी भर तक दर्द करता। मिश्रा जी, तब बुलावा। अरे साहब, तहीं बुलौता ना। अरे मिश्रा जी, बुलाई दे का, डेरात कहाँ भाई ना? साहब, तहीं बुलौता ना, हमहू तो हई। अरे मिश्रा जी, तू नहीं बुलाई सकता? तहसे पता नहीं कैसे भेंट होई हमार। कहो भैया, कहो भैया। कौन हो रे भैंसवा? साहब, फिर हुका वाला पारी आई है। चुप रहो, हम हई ना, टेंशन मत ले। भैया, ई तहरे घरवा हो? नहीं भैया, हम चोरी करे आई हैं। जाए दे साहब, हमने चोरन से कौन काम बा? सही कहता मिश्रा जी, हमन के चोरन से कौन काम बा है? रुक सारे, कौन काम बा? का भैया? जब घरे में से हम निकलत त हमार घर रही कि दूसरे घर रही? हमार घर है, कौन काम बा? चल आओ यार भोसड़ी वाले, हम लाइट के बिल वाला है। मिश्रा जी, देखा इनका लाइट के बिल कितना आई बा है। हट रे भोसड़ी के। चल हट बहनचोद हट। मिश्रा जी, तब छुए बक नहीं कुछ? साहब, 5000 बिल बा, कहो तो 10,000 बढ़ाई दीही। मिश्रा जी, कुछ जेबा में पैसा होए के चाहिए। ऐसा करा, 10,000 रुपया तारा आई बा बिजली के बिल। 10,000 कैसे आई बा? हमके बहुबात करे के टाइम नहीं बा, जल्दी से पैसा निकाला, हम निकली यहाँ से। दे यार, गिने मत, 10,000 होई। चलो मिश्रा जी। साहब, अब जहाँ जाओ जाई ना, 3 पैसा बेसिए बढ़ाई के लेवा जाई बिल। टेंशन मत लेता परी, चलत ही ना हम। साहब। का मिश्रा जी? ई घर केकर ह? अरे मिश्रा जी, पथरा के घर। साहब, बिलवा केकरे नाम बा? पथरा के नाम पे बा बिलवो। दादा। का करबा मिश्रा जी? बिलवा देखत ही। पथरा 30,000, इनका तो 30,000 देखाता, बताओ तो 60,000 कइ दिही। चुप रहा मिश्रा, एकरे आगे एक भी शब्द मत बोला, नाहीं तो जिंदगी से हाथ धोई बैठबा, अपनी नौकरी से भी हाथ धोई बैठबा। जाना तू के हो? के हो साहब? ये गाँव एक बहुत बड़ा आदमी है नोन, जितना होन अपने खुशी से पैसा देही, उतना लेके चल देवे बा। अब चलो, हई दा डायरी हमके, बहुत बड़ा साहब मत बनाऊंगा। मुखिया जी नमस्कार। मिश्रा जी नमस्कार करो। नमस्ते मुखिया जी। नमस्ते। बैठा, बैठा, ऐसे काहे खड़ा हुआ? बैठा। अरे मिश्रा जी, उठो, उठो, उठो। अब यार, सही बा, हमन कैसे ही। यही कुछ आई रहा बिल आपके लिए, कुछ देख लेते हैं, जोन हो सके उतना दे देही। पथरा, 30,000 रुपया? हाँ मुखिया जी, यही आई रहा पावर हाउस से, तब भेजे रहन बड़ा साहब, जोन हो सके दे दे। तब बताओ, कितना सेवा पानी कइ दी? आपसे बड़ा ये गाँव में के बा मुखिया जी, जोन हो सके खुशी से उ दे दी, हम लोग चला जाब जा। अच्छा। 8,000 बा। मुखिया जी, आप जोन दे दी, वही खुशी से हम लोग लेके जाती। चलो हो मिश्रा जी। जा, पानी वानी पी ले, रुका। नहीं मुखिया जी, पानी नहीं पियब, जा, हम चलत ही जाब आगे। साहब, एक बात नहीं समझ में आयल हमरे। का बोलो? कुर्सिया बैठा रहे, काहे उठाई दहा तू हमके? अरे मिश्रा जी, तके इतना नहीं ख्याल बा, तहार परीक्षा लेत रहेन, देखी के बैठत है, के नहीं बैठत। जे उनके सामने बैठ जात ह, ओके मार देते छह पैरा से गोली ओन। ऐसे एक ख्याल रहा, चेकिंग करे ला आइल बड़ा, ओके मार देन गोली से। आज तक ओकर पता नहीं चला कहाँ गऊ। चलाओ आगे। ऐसन गलती कबो भूल के भी मत किहा। अरे साहब, मुखिया जी की तो बहुत घाटा लग गया हमने के, का बताई? मिश्रा जी, देखा, एक घर बचा बा है बागी का। हाँ। इनकर बा 10,000, इनसे 30,000 रुपया लेवे के बा, तब जाके हमन के जेबा गरमाई। यहाँ देखा, बहुत गरीब है, इन्हन के बेवकूफ बनावे के बा। पढ़े लिखे तो होबे नहीं करी कोनो। अनपढ़ हैं। चला, चली जावा। मिश्रा जी। हाँ। आई गो अब घर ये हो, जा बुलावा, लहाई बुलावा, पूछ लिया उन्हीं घर हो, केकर घर हो, हिसाब से काम किहा, जा। ठीक बा, ठीक बा। कहो भैया, भैया हो, चचा हो, ए चचा। का रे भोसड़ी के? कौन है तोय? हटाओ बहनचोद। हमन बिजली विभाग से ही लाइन वाले, चेकिंग चलता है टाइम। साहब, गलती हुई, हम नहीं जानते साहब। मिश्रा जी, आओ, आओ, आओ। इनकर चेक करत हो, कितना आया बिजली के बिल? साहब, ये तो 30,000 बतावता। साहब, लेकिन ये तो हमार घर नहीं हो। साहब, लगता जो फिर हुकाए परी आई गयो। नहीं, टेंशन मत लो। को भैया, ई तहार घर ना हो तो केकर घर हो ई तभी? साहब, ई हमरे बाऊ का घर हो। मिश्रा जी पकड़ा था। करे भोसड़ी वाले, ई तोर घर हो या तोरे बाऊ घर, सबके बराबर है। बहनचोद, जो पैसा लेके आओ। गारी मत दो। लो साहब। अरे बउआ, तोके कहे रहे जाए कि गेहूं में खादा छीट दो, छीटे। ई सब क्या हुआ? बाऊ, एन लाइन को बिल का साहब हैं। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। ई कहती तब साहब, कितना बिलवा रहा हमार? अरे बाऊ, बिलवा के मारा गोली आवत हो हरिया खोकचे में। अरे बाऊ, हरिया चलता काहे ना, तन्नी में सारा काम गड़बड़ाई जाई। का भवा? अरे लाइन बिल आया पैसा 30,000 रुपया, और हम दे दिया 30,000 रुपया, लेकिन फटा पुराना सब नोट चलाई दिया वही में। केना दिमागदारी का काम करे ही। करे सारे, लाइनी के बिल 30,000 कैसे आई गो? अरे बाऊ शांत रहता, काहे न के चिल्लाए लगबा, तभी फटहिया नोटिया जौन देही, उहो देख ही त लगी ही मांगे ये असली पैसा। करे सरवा नहीं तो हम करे कन्या भा चेक करावा, बताओ 10,000 रुपया लाइनी के बिल आइबा तो यहाँ 30,000 दे दे। अरे बाऊ हमसे तो कहने 30,000 रुपया आइबा। यहाँ कहो हमके ई बतावा हमार लाइनी के बिल कितना आइबा? अरे, कई भी कहत थी, जब साहब कहे ना कि 30,000 रुपया लाइनी के बिल I बा, तो का बार-बार हमें किच-किच करा? अरे सारे चुतिया, तू तो और हमार दिमाग खराब कर रहे भाई। साहब, कितना रुपया बिल I बा, बताओ पहले हमके। लाइट के बिल तेरे 30,000 बा। 40,000 आई बा और कितना आई बा? का साहब, सही बोला ना? अरे बहनचोदे, तो लागत अब ले बीतबे अपने साथे हमहू के। देखा था ने भोसड़ी वाले का? दोगलई बतियाता। देखा इधर। सारे नहीं था। बागी, 10,000 रुपया। और तू कितना देबा इन्हें के? 30,000 रुपया। का रे भोसड़िया के दोगलई, बात 10,000 रुपया और ले तो 30,000 रुपया। बाबू के मार सरवा की। अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे मिश्रा भागा। अरे, अरे भाई, कहाँ चल रहे हैं? अभी चैनल सब्सक्राइब करब बाकी बा। चैनल सब्सक्राइब करें और हमने वीडियो में कौनो तो होइगा, दिक्कत होइगा, समस्या होइगा, तो ओकरे लिए कमेंट करें। कमेंट करें, हमने सुधार करे के कोशिश करी और ऐसे ही मनोरंजन करत रहें, हमने के प्यार दुलार बनाए रहें। चलो ठीक है, मिलत जा। भैया, एकरे आगे जा मत, हमहू हई है। और लाइक कर दिया करा। हाँ। ठीक बा, बाय बाय। मिलेंगे अगले वीडियो में। धन्यवाद भैया।